नदीगाड़ू की रहू रोगाऊ नहीं तो जब चीज मैंने देखा के ना, ये चलन देखा है, देखो ना, कबो लड़की जिन दिन जैसे। उनका हमरा लगा ना कि कुछ तो दोई नहीं तो है, ढकना हो नहीं। अरे यार, बहुत एकदम मस्त हमें एकदम मिल जात तो मजा आ जात। यार देखो, कुत्तन की ना, दलिद्दर नहीं, एकदम पीछे पड़ गया बाटे। बुढ़ौती में एक तो ना देखे लायक, ना सुने लायक है, मार राउंड मारी ना आवत है। अब आवा ये नहीं तो कुदा, तब इन्हें बताई थी निक के ना, मार ढकना सकना पुटी न जाई, तब कहीं है। अरे जाओ। अरे काहो करे है यार? नदीगाड़ू की राहु। अरे पीछे भैया परेशान है, नहो राजू ऐसा झूठा। तो कोनो जरूरी है हमारे घर चार राउंड लगावे के? मतलब जरूरी सब जान न जाए तब ले? अरे डबल नंबर दे दे। या तोरो नंबर रुको, अच्छा। बोल, अपन बोला। अरे यार, नंबर दे दे। हट। जल्दी, जल्दी। हाँ, हाँ। अब बोला? ला, लिखाई, लिखाई, लिखा, अपना पता है। हाँ, हो गया। तो ठीक है, ले जा, हाँ, आइए, फोन लगाई। हाँ, ठीक है। हाँ, और घरे आ जाए, जब देखा तब फंस जाए। बना दे ये सबके कि हाँ, प्यार करत हैं। यार राजा, अपना नंबर मिल गया ना, एकदम राजा, एकदम मजा आई गया, तो फोन लवाई दे। केकर फोन आवत हउवे नए नंबर से, तनी उठाई त। देखी। हेलो। हेलो। अरे हम जौन नंबर वाले, अच्छा, अच्छा, तू हया? हाँ। हम ही बोले थे, जो जरी हरवा बिछवा पड़ा रहे। हाँ, हाँ। अरे, कहाँ मिलबू? अरे, अब जो राजू मिल ले तू यार, इतना दिन से एक महीना तोरे पीछे परेशान है, नहो राजू झूठा है। साथ में मिलब थाली ना आई, हे, हौ, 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 झूठा, अब तो मिल ले तू राजू। अरे, वो जो फलानवा जो जौरहवा ना हो, जौरहवा टंगवा जो मेड़वा दरिये, दौदौइया रोडवा जाला, वहीं आवा। हाँ, हाँ, आवा, हमने अब रहना यार, बहुत बेसब्री से इंतजार करे थी। हाँ, ठीक है, आवा, आवा, आवा। मिले बिदा कहाँ? सरसैया में? अच्छा, चला ठीक बाटे, अब हम आइब, ठीक बा? हाँ, ठीक है। तनी तू जल्दी आया, ठीक बा? हाँ। जानते है यार, लड़की है, कितनो नाई तो घरे उरे वाले खोजे लागत है। अच्छा, निकलत है? आवा, आवा, ठीक बा, हम चलत है। चला, नंबर लइके गए रहन, मिले बिदा बोलावत हैं। चलते हम वही बहाने मिल लेबे। चलिए, चलते हैं, बुलाए रहन मिले के। पहुँच तो गए के देखात ना बाटे। अड़ोसी पड़ोसी कौनो नहीं आ जाए, नहीं तो। बुलाए रहन मिले के, जहाँ बुलाए रहन, वहीं ते आई गए सब सही एक लगा। लेकिन तो देखात ना बा, कौनो पड़ोसी उड़ोसी देखे ना, नहीं तो कुल खून ही आई है हमहू के, और नहीं तो जौन आदमी मरबे करी। चली हाली से तनी देखी आई गए कि ना। यार राजा, आज मैंने बहुत बढ़िया प्यार करा राजा, आज कौनो देखा ना है, कौनो है ना, आज राजा एकदम मजा आई गई। भाई की पता नहीं कहाँ है ना, भाई तक ले आए ना, बताओ बे, कब हो जाता, हमार जो धक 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 करते बा, तो दिखाता हूँ ना है। हाँ, चश्मा लगाई कम लौकत है का हमरे। अच्छा, आई गया, आई गया। इतना बे, कब से मैं गौर था यहाँ, बताओ ना जरी, डेरा, डेरा से नैजू, नैजू आए हैं, नाले नौवा वाले, अच्छा, इतना लिखल हैं, जा रहे हैं। ये बताओ। अरे, आज लड़ा दी है। बात सुनो पहले, अब जल्दी से जाए खाओ में घरे। इतना 4 महीने से प्यार करते हैं। अब बियाह उयाह करबो, बस खाली ऐसे प्यारे करबा रोज। अरे, जब बियाह जरे ही तो दान नहीं भाई, भाई जरा बियाह डरबे जरा। हाँ, तब अब देखा, बियाह करा जल्दी से। नहीं। कैसे नहीं? अरे नहीं ना, मतलब डरबे जरा यार, हमारा रानी हाँ, ना जरा। हाँ, से बताओ, प्रॉमिस करो हमसे, साथ में छोड़बा ना? अरे पक्का। पक्का ना? हाँ। तब हम चलिए अब बियाह की तैयारी करे, बियाह की तैयारी करे। हाँ, हाँ। चलो ठीक बाटे। अब काहे जानत है, अब तू चार दाई घरे उरे आवत है, सब जान के बाटे। कुल पड़ोसी उड़ोसी काना फूसी करे लागत, हम कवन लड़की एकरी की यहाँ आवत है, तो हम सोचत है बियाह कर ले। करबा कि ना? अरे, ऐसे ना हो जो मारा पीटे वाला नौबत ना आ जाए। पहले बियाहवा करत तो तब बताई थे। का कहा है? हैं? का कहा है? हम रहे वो बुलेट वाला नौबत ना आ जाए। अच्छा, चलो वो यार, ठीक बा। बहुत नंगा बीमारी रहा ना, वो लड़की नहीं है, बीमारी रहा था। उ लड़कन के नियत ठीक ना रहत, यही से कहे है। अरे हमार नियत नहीं, हमार खाली नियत खाली जोरे ऊपर रहो, अच्छा, नहीं ना, अच्छा। हाँ। चला, तब तो बहुत निक बाटा। चला, तब हम चलते घरे, जानते तो कहूँ देख खोख लेंगे कहीं, कैसे ए, तब आगे विचार ना है। कैसे ना आगे विचार? अरे मतलब एक तमाचा दे, अब बियाह ना करें, तब ले आगे विचार करे लगे। पहले बियाह कर, तुम बताओ। बियाह करो पहले, तब ओकरे बाद बताई। उधर आ जाओ। हाँ। हाँ, ठीक है। ठीक, हम जाते हैं। ठीक। बाय। बियाहवा त करा पहले नदी गाड़ू, तब तोहे बताई था ना, अपने अंगुरी पर नचाए ना। हम तू मेहरारू ना, आवत तू बियाह करा पहले, साया लुगा तू कचरवाई। यह बर्तन बनाई दे है ना, तो बताया कर तू। ना कुल काम पड़ा बाटे, दुनिया भर के पता नहीं कहाँ बाटे। कहाँ बाटा? अरे आवा, झाड़ू पोछा पर लगावे थो। अरे बेबी, मैं जा रहा हूँ मार्केट में, हाँ? आज थोड़ा बाजार है, जाओ बाप रे। अरे पकड़ा कुर्सी, बटोरा जा रहा पहले। अरे हम नहीं, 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 ये क्या है? का फ्री में क्या करे है का? लव मैरिज करे है, के करी? अरे लोही नहर, नलम नहीं है, रानी मनी रहा। तो रानी मती रात को झाड़ू लगाई का? रानी मतलब का होता है? आराम से। अरे इहो मुझ जरा बड़ी। और कला पकड़ा, पकड़ा, झाड़ू लगावा, कन्हा तो। अरे ये नहीं दिख रहा है तुमको? 6000 महिला हूँ। हाँ, 15,000 के साड़ी खरीदे है बनारसी, ना देखा था? 4000 की चश्मा, 15,000 की साड़ी। अरे भगवान, ये बोलता हो। ला, झाड़ू लगावा। अरे भैया, लव मैरिज डरे वाला मैरिज यो बोलो ना, झाड़ू फाड़ू लगावे पड़े है। हाँ, करे जिन जा लव मैरिज नहीं तो नहीं ले भगवा। ला, ला, माने बहुत खुश रहबा। हाँ, चलो। अरे, अरे। अरे, अरे, राम, राम, ये बोल रहा है भाई। उठो, हाली से, लगाओ झाड़ू। हाँ। ज्यादा ना हो, कौन सी सोना हो, लगा तेजी से, पटो हली, हली। अरे, हम लोग क्या बना नहीं, लंडा, हम लोग डालना नहीं, हम लोग डलवा रही हो। ऐसे ला, अच्छा। पटो हली से। हे भगवान, ये डाल देना मैं ना मार। अरे, हम डर रहा है, पीछे जा पड़ी हमारे। नीचे बैठो रहा, ये ना तो पीछे पड़ी है। अरे, हमें जॉब में जाना है जी। जॉब में करो, ऊपर पर ही जा। हम तो ना ले सकते, तो वही जाए, हम तो नहीं जाए जॉब पे। अरे, तुमने नहा लिए, हम लाए हैं। काहे के लिए लाए हैं? लव मैरिज करे हैं, तो अरे, ये तो थोड़ी ना मतलब रहा, हवाई मुंडा बड़ी, ये थोड़ी डरे लिया है ना। झाड़ू दा अम्मा, अम्मा दा झाड़ू दा, दा। अब चलो बर्तन मांजा। आओ। अरे ये ना ले जा रहे हमारे, बना इतना ना मतलब है ना। काका जी मारे तो। लेकिन अपन काम करत ही ना। अरे बात समझा दे रहा, फीलिंग समझा दे रहा। दूर दे बप्पा। फीलिंग समझाइबा मत। अरे 6000 नूर, 2000 नूर मेरे यार खराब हो जाए यार। समझो कि ना? माजा सीधे से, माजा, बैठा, माजा। लतियाई। माजा, माजा। ए भगवान, हमें ना बता रही, लव मैरिज की नतीजा होता है। हाँ, माजा। ओ, उठावा रखा। अरे यार, जाने मेरी समझा दो यार मेरी। और देखा था। सब ना, चलो माजा, रोज मत से बर्तन माजे, चलो माजा। वो निकली अच्छी है, तुम्हारी तरह थोड़ी ना है। बहुत ऊपर ना लाओ जी। माजा सीधे से। कौन लेगा सकैया रे? अरे हाँ, जाला हो जा रहा है, समझा चलो। नहीं, छोड़ कर। ये पानी में का? अरे, नहीं, नहीं, मैं डर रहा हूँ, डर रहा हूँ। ऐसे न मनवा ना तो घूर के मुँह में बहन जनता ना फिर बहन हम। मजा आ गया। काट ला, खाई ले, खाई ले। ए भैया, लेनी मान लिया है। हाँ, सब जानत ना, हैं। जो है, ना, ना, है। हाँ, अच्छा, अच्छा। क्या नाम है, काम करा अपन? पानी भर जाए। पानी वानी भर के माज के धो के लेके आवा, हम चलत है, ठीक बा? दूसर काम करे को। ठीक करे बाद दूगो का चढ़ दहबा। ठीक बा? और जल्दी से माज के लेके आवा, नहीं तो ये पलट दे। ए, ए भैया, देखा ना, लोन लोन बना देती पहले, लव मैरिज में बिया बिया बन रही है, वो ना ज्यादा बड़ी लेडी लियो बने, ये नो ले ले, पूरी इज्जत वाट, पूरी माई बहने, दीदी ने, फुआ ने, मौजी ने, मम्मा बनाए दे हैं। ये लोग पहले दो लोग ने बनाए दे, ऐसे जरा यह नौबत होई, लव मैरिज डलबे। माई बाबू ने दहे में डलबे, राय विचार ने डलबे, दो डराबे, मार डराबे। ठीक। ठीक बा, ये हमार जिंदगी नाराज हो जाए, ये ढोल लोग दिन ना मिठाई पड़ा। जाना भैया, बेटा ना, 5000 दूध बहिन बर्तन माजा थे, इतना अच्छा लगा था ना, बहुत ज्यादा हेलो हाय बेबी जानू करे रहे। आज जरा बेबी जानू हेलो हाय बोल ली जरा बाजार। यार, मेरे रिंग मारिए वही। ठीक बा? हाँ।